नमस्ते भैया, नमस्ते। और भैया, सब ठीक बा? एकदम ठीक बा। हम जानत रहे चला आउबा तू। गैस महंग में होई कि चला आया ना? कैसे तू जाना हो? अरे हमका सब पता बा राजू, ये गाँव में जानता होर मच गई। अरे भाई राजू, गैस ये जानता सोना के भाव भरत रहे। हाँ, वही तो हम देखत है, खूब मांग होई के बाटे। कंडिये तक मांग होई ना, तब भागी आए। ए, जाता बाजार से फल फलारी लेता हूँ तो लिख देता ही हूँ। 1 किलो अनार ले ली है। अच्छा। 2 किलो सेब, आधा किलो मूंगफली के दाना। चला ठीक बा, एक काम करा, 1 किलो प्याज लिख दे, एक पौवा मरचा और आधा किलो तेल। प्याज मरचा तेल का होए? कितना दिन बाद हमार दोस्त आए हैं, सोचत है कुछ बना खियाई दे कटपिट। का चाहता है तू? 9 दिन के नवरात्र हमार बेटा टूट जाए? तू का चाहता हो? इतना दिन की दोस्ती हमार छूट जाए?